करे ललकी, मने बतावा दखिनहिया के हाल, दखिनहिया इतना झूठ बोले लाग ही। अरे हमार जिज्जी, अबिन तू अबिन जनतिउ नाई उनके दिल क हलिया। अबहीं परसों वहीं छगड़िया में बैठी रही हैं, आवत रहन खेते से, हम कहेन कि दखिनहा तोर छगड़िया दूध ऊध देत है हो? कही नाही जिज्जी, तुरंत मना कइ दी, नाही छगड़िया दूध ऊध नाई देत, का देई, चरते खाते नाई कुछ। हम कहेन भतार काटो, रहि जाओ, तब तुमका बतावत है। बड़ा रिस लाग जिज्जी, काहे कि केहू केहू के मुँह से सुने रहेन है कि छगड़िया देत है दूधवा, लेकिन देत नाई केहू की। हाँ, जाए दो बहिनी, जल्दी जल्दी दुहि लो, चलो। वही भरि गए भगोनो, तो उठो यहाँ से भागो। एक गिलास हमहूँ ले लिए है और पी लेब। सुनी तो बहुत ताकतवर होत है दूध छगड़ी के, यही नाते आएन है, नहीं त हम आइत वाइत नाई चोरावे चोरी करे दूध के। अब आई जाई तो जान लो भद्दरा उतार ली हमरे सबके। चलो भाग चलो जल्दी। ए साइत बहिनी, ऐसा दुबराई गे बाटी, ताकत वाकत हमरे लागत नाई। चलो छगड़ी के दूध पी लेब त ताकत थोड़ा होई जाई। अब बिहान से भिनौखे उठ के आवा जाए, भिनसहरवे अनमुनरवे उठ के आवा जाए, ओकरे बाद तहूँ ले लिए एक ठो भगोना, हमहूँ दुनू मिले दुहि के लेके चल चला जाए। और का, तोहरे ही लोगन खरती त पाले हई हम। आयु, ले जाओ भैंस होयु। आई रे मोरी मैया, जे तो का पहली बार कहो दूध पर चोरी करे बैठन, तो हम लाला परी के दखिनहिया पहुँची गए। अब का हुई? जा तोहरे मेहरारून के, आज तक सुने रहेन भैया बाबू टमाटर चोरी हुअत है, कोहड़ा चोरी हुअत है, हर एक चीज एक चोरी सुने रहेन, केहू के दूध चोरावत देखे रहे हो? इनके दोनों जनी इतना चोट्टी निकरी कि हमरे छगड़ी के दूध गारे लिहीं, बताओ। ए दादा, पूरा दूधवा गार लिए, एक गिलास ये लिए हैं, एक भगोना अभी गरते हैं, एक भगोना भरी के बा, अब का जानी भगोना से ऊपर आई बहाई लागी तब छोड़िहैं कि वैसे। काहे दखिनाही इतना चिढ़ लागत है? कलिया तुसे पूछन, तू तो कहत रही हमरे नाई बाटे, दूधवा नाई देत हमार छगड़िया। देत है तो का तुहे देवे खरती देत है का? बाँटे खरती? इतना मेहनत कइ के आ गल्ली, आ गल्ली ले जा, ले जा, चराई तने आ गल्ली, आ गल्ली से घास काट काट लेके आवत है। मने हम तुहे दूध दे दे, इतना इफरात भय बाटे? हमरे कलुआ बाय पी नहीं का? मने हम तो शौक से मांगे नाई रहेन है, हमरऊ सलोनिया के भय बाटे टाइफाइड बुखार दखिनहा, तो हम कहेन तनी दखिनहा दूध दे दे, नाई दियो, तो हम कहेन चोराही के ले जाई दे दे अपने सलोनिया कैसे ठीक करे के मारे दखिनहा आयन है, जानू नाई तोरे दुआरी पाई त ना हम, ऐसन ऐसन बात बोलत हूँ, चट्टी नोट्टी न बनावत हूँ। मने दखिनहा भतार काटो, लड़िकवा मरि जाई, तब ठीक बा, तू अपन छगड़िया लइके चटबू जिंदगिया भर, हैं? एक ठो लड़िका के पुन जियाई देबू, तो ई का बोलत है, आशीर्वाद मिली तुहका। ई नाई सोच पायो। अच्छा रे जाए, सही कहती है हमारी जीजी, हमें ऐसा नाई करे के रहा। ए ललका जीजी, दुहि लेव, नाई बोलब तुहका। लड़िकवा जी जाई, लड़िकवा से अच्छा नाई बाटे छगड़िया। चलो बिहान से का बोलत है, हम तुहका खुदे घरे लाइके दे देबे एक गिलासा दूध। हम नाई जानत रहेन हमारे जिज्जी कि इतना हालत खराब बाटे सलोनिया के। ऐसे ही एकता होवे के चाही, जाने तोहरे कौनो चीज रहे वही ले ले, हमरे कौनो चीज रहे तोहरे सब ले ले, तोहरे लोगन के रहे हम ले ले, ई मेरे एकता रहत है। हाँ हमारी जिज्जी सही कहती है, अगर तू ना होतू तो हम पता नहीं का का ललका के बोले होइत ललका जिज्जी के आज उल्टा सीधा। नीक भय तू रही बिचवा में, नहीं तो झगड़ा हो जात हमारी जिज्जी।